अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। ए बूढ़ा, ये हमार बकरी कहाँ ले जात हो तू? कैसन तोहार बकरी है? तो बुढ़ऊ हमें बेचे हन। ये क्या सुन रहा हूँ मैं? हाँ? बुढ़ऊ से सुबह हमें बेचेन है। बुढ़ऊ ही हमें बेचेन है, अब अहिया के बेच के 10,000 रुपया हमसे ले गए। कैसे कैसे लोग रहते हैं यार। चल थे, आज बुढ़ऊ के हम बनावत है खूब बढ़िया से। इतना दी गाड़ा फिर पियलवा पी के आई बा। अरे। का रे बुढ़वा रे, हाँ? तो कैसे हमार बकरी जो हमें बेचे रहे, कैसे बुढ़िया बेच दे तुरंत? डार्लिंग, कैसा बकरी और कैसा खसी? कैसा डार्लिंग, कैसा डार्लिंग? आय, पियला, पियला रहे, पी ले, पी के बाद सब मेहरारू तोहर लौके। अरे डार्लिंग, तू हमार जान हो, तू हमार डार्लिंग। मौसम बन गए, अरे! जंगल में मंगल करने। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।